अरे काका के बेटवा मटर उचारिस, भूंजत बाटई आगी में। काका के बेटवा मटर उचारिस, भूंजत बाटई आगी में। अउ काका के मूड़ गरम भवा, करियवा के पीटन बागी में। अरे तो भैया हरे, चैनलवा सब्सक्राइब कइ द्या और पसंद आवई तो वीडियो लाइक और शेयर कइ द्या। हाँ, ला वीडियो पूरा देखा और आनंद उठावा। अरे राम, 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 राम। ठंडिया बड़ी बढ़ी जात बा छिनरिया के, का बताई, बेरउ बेर बढ़ी आवत बाटई है। ई यार समझ ना आवत है, के काका के पैरवा जलाए जलाए तापत बाटई। पता नाई काका यहन कि और केउ अहइ, छिनरिया समझे में नाई आवत बाटई हमरे। चलत ही देखई काका घरे, देखी जाई तबई पता चले के है, काका यहन कि और केउ अहइ। काका, का हो काका, ए काका, कहाँ बाटा हो, बहरवा निकला। का भा हो सुखे, केस चिल्लात है, सुबेरे सुबेरे हल्ला मचावत है यार। जनते यह है, कोहिरम कहाँ जाई, हाँ? कोहिरम कहाँ जाई बतावा? कौड़ा बार के बैठा रही और का करी? आवा तुहूँ ताप ला चला। अरे काका, जल्दी चला, नाहीं तो नास होइ जाए कुल, सर्वनाश। का बे, हैं? तोर मेहररुआ फिर मारिस का तोका? जब देखा यार तब तोहका मारत रहत है, हैं? हमही समझौता करावत रही थे। चला, अगर ना माने तो समझ ले कि उनकरे बाप के लगे फोन लगाउब और ओकरे बाप के बुलाउब और पंचायत बटुरे। चार आदमी खुदई ओकरे बाप के ऊपर थूकही और इस थूकही ने कि चार का 4000 आदमी के थूक नहीं के ऊपर थुकवाई देब, उनका सकलिए उकलिए जाए मुनी। सब खुदई कहिहीं उनका कि कवन गुण सहूर सिखाए है अपने बिटिया के। चुप रहू यार ककवा, छिनारी फालतू बात करत है। जब समझ ना आउते तो जिन बोला करा। पूरी बात सुनबे न, बस लगबा बफड़ई, जवन नाई तवन फट से मुँह में जवन आए वह बोल देत है। अरे यार सुखे, तू ऐसे कहता ही है, जल्दी चला काका, नाहीं तो नास हो जाए। अब का करी हम, बतावा, का करी? ए कजनी काका, ए हियाँ तू बैठ कौड़ा तापत है, अउ हुआँ बगिया में जवन गजहरिया लगाया है गांज के, उ सब कजनी के पैरवा तोहार कुल बारी बार टाप डालत हन। का बात करता है? अरे यार, कवन है सरायन कुल बारी डावत हन पैरवा? है सोचा चार चार पाँच पाँच हमरे के भैंस बाटिन है, काऊ खइहीं यार। चला, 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 चला देखी, देखी के आ सार समझ ना आवत है ओकरे। अरे यार काका, हे छुच्छे हाथे चलबे, खाली हाथे, हैं? लाठी ओठी ले ले, नाहीं जानता है, वहीं चलते ही मान ला टेटाई वो टेराई तो सीत का करबा, जोने चाप दे सारे को ही उलट जाई। चल यार सुखे, जानता है, आज इनका सब एक नानी याद आई सरऊ हरेन के जवन हमार पैरा फूंकत हन है। अरे यार काका, उन्हन तो बहुत मिला दिखात हन राजू। कहूँ सारेन सब मिला मिल के हमहिन सबे के न पीट दें। हमरे तो बहुत डर लागत बाटे काका, बतावा का करी, चली, चली कि ना चली? अरे पगलई है का, हैं? सारे अपना डराते ही है, हमहू के डरवावत है, हैं? चला जवन होए देखा जाए, ठीक बा? ऐसे कैसे मार देही, हमसे मार खात मऊ से मार के आउब। कवन है? कवन आ? हैं? कवन है? ए काका, इन्हन त नटवा करियो अहन तोहार। ए सरैन, काऊ बारे हन, चला देखी तो। अरे, का होत बाया? हाँ, का करते सारे तुन्हन? कुछ नाई बाबू, चड्ढे के मटर उचारे रहे, उहे भूंजत रहे। सरऊ नाहीं त भाई हम तोहका भूंज देब। चड्ढे के मटर उचारे हम भूंजत रहेन। गदहा, ससुर नाहीं त बोए रहा तू, कि तू बोए रहा, तोहर बाप बोए रहन। चला, चला घरे सरऊ हरे बताई थे।